ए झिनकू, झिनकू हो, झिनकू, मने का करत ह घरा में? हाँ मम्मी, बोलो, का हुआ? भाई कुछ नहीं, जौन तहार नईकी माई आए बाटी, वो नईकी माई कम नाई है, जानेउ? तिया पाँच जौन लगावत रही, सु कई के मेहरारू से काऊ बतुआनी है, पूछो ही, काऊ बतुआनी है तहार नईकी माई? हम एतना अत्याचार करी था, हम खराब बाटी? हम जब खराब हई भैया, तो जवन तहार माई नईकी आ है, इन्हें ले लियो, अपने माई के लगे चला जाओ तू, हमरे लगे ना रहो। अरे मम्मी, मैं क्या बताऊं, इन सब चीजों से मैं इतना तंग आ गया हूँ कि मैं क्या बताऊं। नाई भैया, अब बात होइ गया फैसला, हमें बिल्कुल नाई पसंद है। और एक बात ही जान लियो, अब की जो बाहर तू जाओ कमाए, तो आपन मेहरारू ले लियो, तो वही लगे जाओ घरे। हम बनाए खाए लियब देर सबेर, जानेउ, उपास कइ लियब, लेकिन हम तोहरे मेहरारू घरे नाई रहे देब। तू आओ, लइके आओ, लइके रहो, और जाए लागो तो लइके चला जाओ। देखो मम्मी जी, फालतू की बातें मत करो, ठीक है? हमने किसी से कोई बात नहीं कही है, और जो लोग कह रही हैं, वो केवल लगा बझा रही हैं। भैया, एक बात ई बताओ, गाँवा महिया हमरे हियाँ से जैसे हमसे झगड़ा भय रहा है, तैसे ये चले बैठ के घंटा घंटा भर झलाए, तैसे ये जाए बतुआए, तेकरे हियाँ से सर सामान मांग के लेके आवे, ते आवे कुछ मांग ले जाए घरे दे दिए। ई बताओ, ये घर के मनई नाई हुए, देश दुनिया नाई जानत ही, ये ऐसन काहे करत ही? हम्मे जरावत ही, हमसे देखाए देखाए तब तैसे बतुआत ही है। हमने 50 बार तुमको मना किया, फालतू बातें किसी से मत किया करो। क्या जरूरत थी तुम्हें उन लोगों से बात करने की? सुनो जी, हमने किसी से कोई बात नहीं की है, और जो उस दिन वाली बात थी ना, हमने ये बात उनसे नहीं कही थी, वो कहीं से सुन रही थी। ई बताओ, हमरे घर के आरी बगली केउ भतार काटो दबकनी लागत ही? केउ दबकनी तो लागत ही नहीं। और जे भतार काटो दबकनी लागी, फिर तेकर हम देखो सात पुश्त आगे, सात पुश्त पाछे गरियाइब। खाना नाई खाइब, यही दुआरी बैठ के सीजिए आप हियाँ, पानी पी पी के गरियाइब हम। हाँ, यो तेहू जानी है कि के हुआ मोटका। मम्मी देखो, हम इन सब बातों से बहुत तंग आ चुका हूँ और मैं सोच रहा हूँ कि अगर अबकी मुंबई निकल गया तो फिर मैं लौट के नहीं आऊंगा, कुछ दिन नहीं आऊंगा। ठीक है, आपस में दोनों लोग लड़ना झगड़ना जो मर्जी होगा वो करना। हाँ, तो यह बात कही थे भैया, अब की अन्हे अपने सुलासा के लइके जायो, तहार सुलासा रही है तो हम बैठ के घर ना रखाए पाइब। दुइ ठू चौवा है हमरे, 2 बीघा खेत है, गोबर पानी पाथे चली गए, नाई काटे पीटे चली गए, तो ये जइहैं बतुआइहैं तिउराइन हियाँ। अब बताओ तिउराइन से ने का जरूर है बतुआए कहिया? हम वही लंग से जब आवत रहे नी, हऊ दिन कोयर छोड़ी कहिया, तब देखे ने तिउराइन से खड़ी है कहीं झलत रहे। हम कहेन, "कहो तू काव बतुआत रहू बदियम?" तब काव कहत हूँ तो हम कुकुर मारे गए रहन। भैया तू बताओ, जवन कुकुरा ये मारे गई, तवन कुकुरा तिउराइन के खटिया के नीचे आराम से घर्राटा नींद लियत है। ये कब मारे गई कि कब लौट के आए वहाँ सोई गए। सोचो ही, मनई माहौल देख के बताई देत है कि हाँ, यह का हुअत रहा। ये चली है हमें सिखावे, ये हमें चली है सिखावे। मम्मी, आपको केवल शक है, शक के अलावा और कुछ नहीं है, ठीक है? मैं अपने घर में रहती हूँ, अपने घर का काम करती हूँ, अपने बच्चों को देखती हूँ, इसके अलावा मैं कहीं आती जाती नहीं हूँ, आप भी देखती हैं। नाही भैया, जवन भी हुआ है, हम दुई जून में एक जून खाब, एक जून उपास कइ लियब, ठीक है, लेकिन इन्हें तू लइके जाओ, हमरे बस की बात है नहीं, ये कहम है नहीं। अब इनका जबान, जबान तो इनका इतना चलत है कि तुमसे काव कही, वह छोटकी है, छोटकी नहीं बोलत ही। अब ये कर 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 कर, ये मोरी माई कहाँ कैसन बातूनी होई गई है। हमरे साथे इनके गुजर बसर है नहीं बच्चा, या तो ये जहर खाई ले, फांसी लगाई ले, या तो हम। ठीक बाटे, अगर ये घर में रही तो हम नाई बर्दाश्त कर पाई। बहुत बर्दाश्त किया, आज 13 साल के दिन आई गए, हम बर्दाश्त करत केवल चली आए। अब सुधर जाए, अब सुधर जाए, अब सुधर जाए, ये सुधरे के नाव नाई लेती हैं और ना सुधरी हैं। कौनो पत्थर हुआ लाओ हम लिख दिए। क्या बताऊं यार, हम लड़कों की तो यही हालत है। बीबी अपनी तरफ खींचे, माँ अपनी तरफ खींचे, करें तो क्या करें? हमारे तो समझ में नहीं आता है इस उम्र में कि हम कैसे समझौता करें, किसकी बात माने, किसकी बात ना माने। माँ की माने तो बीबी हाथ से जा रही है, बीबी की माने तो माँ हाथ से जा रही है। अब क्या करें हम? भैया, आप सब कोई राय हमको बताइए कि हम किसकी बात माने, अपना घर कैसे सुलझाएं। मुझे सब पता है, मुझे सब पता है, आप केवल माँ वाली करते हो, ठीक है? और माँ की सारी बातें मानते हो, हमारी क्या कदर है इस घर में? हमारी क्या कदर है? कोई कदर वदर नहीं है, ठीक है? और आप भी हमारी कोई कदर नहीं करते हैं। देखे, ऐसे इनका जबान चलत है, ऐसे, ऐसे इनका जबान चलत है। ई बताओ, कहे के नाई चाही भैया, कुटाए पिसाए के धरी हम, ठीक है, काट के मेहनत से लइके आई थे खेते से, दाएं पिटाए के धरो अनाज, इतना रुपया लगाए कहिया, ये बटुली बटुली भात छोड़त है हौदी में, जाने हो, एक दिन रोटी बनाई है, सुनो, ये रोटी बनाई है और रोटी बनाए के और खाइस तो खाइस नाई, दाँव पाई हौदी में छोड़े कहिया, बक्सा में रोटी धरे रही है, ये रोटी बक्सा में धरे रही, भात भगवाना भर धरे रही, यहर वहर दाँव पाई तब लइके गई हौदी में छोड़ के आई। अइसन काहे करत ही? सब्जी अढ़ैया भर काट लिहे हैं, बची जाई, खाए के नाई देहा संझा के, अच्छा दे दी, सब खाए लिहे, ये लइ जाई हौदी में छोड़ दिहे चुप्पे सहिया, जानियो। अब इनके तोहर बाप जवन है, इनके ससुर चुप्पे चुप्पे लइ जाके खाना हौदी में छोड़त है। ई बताओ, ये धसावे आई है घरा कि उबारे आई है? कई दिन तू कमात कमात मर जाबो, पूरी ये बात नाई लगाए पइबो। तो भैया देख लियो, हम इतना नुकसान नाई कर पाइब। हम एक एक अनाज सिरजन है जानियो, हम इतना नुकसान नाई कर पाइब। बाँट लियो आपन और बनाओ खाओ तोरे सब। जानियो, हम भूखन मरब, मन कही बनाइब खाब, मन कही नाई बनाइब खाब, लेकिन हमसे ई बर्दाश्त नाई है। जब कमा के लइके आइबो, देबो एन्हे, ठीक है? अब ये करिहैं, तब इनके समझ में आई। ये भल उतान भय बाटी। बस एन्हे उहे चाही, 1 किलो ओहजुन खरीद लाओ, 1 किलो एहजुन खरीद लाओ, बनाई लियो, खाई लियो, बस सोई जाओ। जानो, इहे एन्हे चाही, यही घराना खुआ है, ये का जाने। अरे, ई का होइ गए हो? हमरे नाई समझ में आवत है। तू चुप रहो, तू इज्जत संभाल के ऐसे चला जाओ, चला जाओ, बस वही जाओ, चन्नी बैठो, जाने, वही जाओ, घर थोत भई रहो, ये बोलो ना, एक बार जान, तू ही तो कारणी हो घर का, तू ही घरा फूंकिया हो, जाने, पतोहे से दादा फुसुर फुसुर बतुआबो, हमरा ही ऐसन रहा कि बसर गुजर होई गए, हमरा ही ऐसन रहा बसर गुजर होई गए, नहीं, अब इज्जत संभाल के तू चला जा यहाँ से, हाँ, रुके ना, जाओ, जाओ, ऐसे भागो। ले हम जाइत है, करो अपन वाली। दादा रे दादा, तुही जो लायकदार होते हो तो या झाल झोरे के रहा, या झाल न झोरे के रहा हम्मे, ठीक है, आज झाल न झोरे के रहा। मारे घर धसाई दिहो, तितली छाहे बैठाई दिहो, मुनरी लायक नाई छोड़ो, या कुल बेच बिकिन के खतम कई दिहो।